मोटकी जिज्जी खाना तो बढ़िया बनावत हिन, हम कहा चली देखात नाहीं हिन, तब से हम निकाल के खा ली है। हमार भूख हमारा रहा ना जाता है, हमार जान ला कि जोहत जोहत रोज के यही नियम बा है, हमार भूख मर जाता है। बतावा हमार शरीर कैसे सुधरी? नैहरे जाब त का कहीं लोग, कहीं कि बहिनी वहाँ खाना नाहीं पावत रहू का? यहाँ रहू त कूद के इहर ओहर लाई दई के खाए पी के मस्त रहू, यहाँ से वहाँ डाकत रहू, वहाँ गऊ त तोहे बैठाए के खाना मिले चाहे नहीं त पता नहीं तू खाना नाहीं पावत रहू। हो तेरी, ई का होता है? अरे बाप रे! अरे हे दखिनाही, ई का करत हऊ? वहाँ बैठ के खाना खाए बैठी हऊ? हैं? तोके के कहिस वहाँ खाए के? पहली बात केउ खाइस नहीं, तू वहाँ बैठ गो चूल्हा के खाए भीतरी, हैं? अरे जिज्जी, तू कब आऊ है? हमें तो बतबू नहीं करू। का बात बा, बोला? तो का करत है? तो रहे देबे हमके कि नहीं? तो इहे सब हमें अब देखे के रह जावा। रच के चूल्हा से हम हटे, तो इहे कुल करबे? तो रोज ऐसे करत है का? तबे कही थे कि हे भगवान, हम चूल्हा से हट जाए थे तो खनवा कैसे निहार हो जात है। तो मने तहीं कुल कला करत है। हे बाप हो बाप, रुक जा। अरे नाही जिज्जी, ऐसन बात नाही बाय। आज हमरे भूखे लग गई, हम का करी, आज हमसे बर्दाश्त नहीं लेस। तो देखा केउ ना देखात रहा, तो हम कहा चली खनवा निकाल के खा ली, का नहीं बर्दाश्त ले। सब बताओ, सामने खाना पड़ा बा, तो कैसे भूख बर्दाश्त ले? यही की मारा हम आवा, ये देखा रोटी निकाले है, थोड़ा सा भुजिया बा, दाल बा है, और हम वहाँ हम खाते नहीं, बगले होके खात है। हाँ, देखा थे तू कितना बगले हो, चूल्हे में हम भीतरान हो, कहाँ तू बगले है। ई तो हम बुलावा तब बगले भई हो ना, नहीं नहीं बगले खा तो जाना तो सास ससुर खाए रहन खाना, आदमी कुल ऐसे पड़ा है, तब से तोहे होरे लगी भाई है। होर ले, होर ले, आपका बैठ के देखा थे हम महुआ, होर ले, आपका नाश्ता कर दे हो। अरे जिज्जी, ऐसन मत कहा, हम तोहे बहुत मानित है, हम तोहे बहुत मानित जानित है, ऐसे मत हमार बेइज्जती करे। अब हम तुही भर जानत हूँ, और केहू के मत जनाओ, नहीं हमार तो दम धोआ जाए, हमार नई नौसर आई कहीं की का ई दुल्हनिया करत है, सबके घरे में खानदान में ऐसन भवा नहीं, ई आए के ऐसन यहाँ कह देता कि नाक कटा देता है। बताओ मत जिज्जी, बताओ मत, जौन तू कहबू वही करब। जौन हम कहब वही करबे, तो आओ पहले हमें चल गोड़े गिर, और हमसे माफी मांग कि हम ऐसन काम कबहू ना करब। हम नहीं तो हम जाब सास ससुर के बता देबे, हम फोन लगा के बुलवाए के ना, तोहरे माई बाबू के बुलवा देही, कुल तहार बेइज्जती हो जाए, तहार कुल इज्जत पानी पानी हो जाए। अगर आपन भलमनसी चाहत हो, तो आए के हमरे गोड़े गिरे और थरिया यहाँ से उठावा खाना और लेके अपने रूम में जा। ठीक बा दीदी, हम खाना लेके जात है अपने कमरा में, मगर हमरे नैहरे खबर मत दो, नहीं तो हमें ना बहुत कष्ट होई। दीदी खाना लेके जात है, बताओ मत प्लीज, इज्जत हमार अब तोरे हाथे में बा। बतावा ले, अब है आगे बढ़ते बा है, तब से इनका जीभ बड़ी हो गई बा है, लगिन निकाल के चाटे, हाँ? यहाँ बताओ, नहाए धोए कैसे हम खाना बनाए थे, इनसे इतना बर्दाश्त नहीं लेता कि बहुत थरिया लेके पहुँच गया था इन चूल्हा में। बताओ कैसे चले? अब है तो हम मान ला बर्दाश्त करत है, एक में चलता है, हमारे जाने बिना हमारा मूड खराब होए ना, वहिया से अलगावजी हो जाए। यही दशा पे जब काम करी ही तो का होए? बताओ, ऐसन क्यों करत है? नहीं, नहीं। हाँ, नहीं, नहीं, दुल्हन आजकल कैसन हो गए हैं कि बाप रे बाप, पूछा मत। रखे चीख ले, तब देखिए उतारी नमक वमक का ठीक बा कि नहीं। नमकवा तो नाई रे सहे होए, रोज जहाँ डालत है, हमने का अंदाज एकदम फिटवा है, रच्चो कम बेसी नहीं होती नमक वमक। रच के चीख ले तब बताई। अरे बाप रे, ये तो बहुत नीमक तेज बा है। इतना तो नीमक तेज तो कभो हम नहीं डाला। लागत है दुल्हनिया तो नमक नहीं डाल देस। हम तो वही एक दाई डाल के भागे, हम का चिगो में आई बाहरवा हवा लागत है। तो हम यहाँ नीमक तेज हो गया। वही के पकड़े वही बताए नीमक कैसे कैसे तेज हुआ है। बताओ इतना बढ़िया सब्जी और नीमक तेज कर दी। कुल बताओ सब्जी में नुकसान हो, जिसको खाए भलाई। नीमक कड़वा तेज एकदम कर दे हैं ना। अरे दक्षिणैया, ए दक्षिणैया, ते बताओ नीमक दोबारा डाल दे, का रे बड़ा तेज नीमक हो गया भाई, कैसे खवाई? तो हमें समझ में नहीं होते, नहीं समझ में होते तो कम से कम पूछ लिया करे कि कैसे का करे जिज्जी, बतावा हमें, हम बता दे। तो कुल अपन धीरे धीरे कर लेते ना सीख के। हाँ, और तू मनमानी ऐसे नीमक डाल देबो, तो कैसे खाना खवाई? ई तो नाम लगे हमरे कि फलानी बहू बनाए हैं। बताओ तो नीमक तेज कर दे हो, अब बुढ़वा बुढ़िया गुस्सा जाए तब, तब का होई? अरे का भा जिज्जी, काहे चिल्लात हो इतना? अरे नमक उमक तो हम एक दाईं डलबे करा है, तो कहाँ से तेज हो जाए? तू नमक डाले रहू का? अगर तू नमक डाले होई तब तो तेज हो जाए। अरे दखिनाही नाश कर देहू पूरा, अब का बताई अब हम। अब तू इतना उठा हो तो हम कम से कम पूछ ले चाहत रहा ना कि नमक डाले हो कि ना डाले हो। कुल नमक का खेल होत है। अगर नमक तेज हो गया तो केहू खाए नहीं सकत। कम रहे, बाद में डाल के खा लेबो, ठीक बा, लेकिन नमक खारा ना हो चाहे। लेकिन जिज्जी, हम तो वह रच्ची के डाला है, हम का जाने तू डाले हो, तो हम डलबो ना करे थे। अरे मारे नाश कर देहू, बताओ इतना बढ़िया सब्जी भूजे रहे, नीमक तेज करके तू एकदम बेकार कर देहू। बताओ कैसे कोई जने खाई भला? कहीं नीमक तेज बा, नीमक तेज बा, इतना दिन से बनावत है, लेकिन खाना बनावे से नहीं भवा। मोटकी गदहिया कुल हमें कहीं नहीं, तू का जाना तू। अरे जिज्जी, गलती हो गया, माफ करे, अब हम नहीं जानत रहे अपना गलती हो ऐसन। हाँ तो ठीक बा जा, लेकिन ऐसन गलती मत करो।